अरे चला सखी ओट दइ आवा, मोहरा जूता पे लगावा। हाँ भइया हरेउ, भौजी हरेउ, बहिनी हरेउ, याद रखत जा, अपने मुरारी भइया के चुनाव निशान जानत हुआ तो जूता आय। यही जूता वाले बटन दबाए के मुरारी भइया के विजयी बनावा। Hello, hello, hello. अरे मुरारी भइया जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। मुरारी भइया जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। का रे नेउजा, ई कौने गाँव में ससुर लइके आवा, हियाँ तक कोनो मनई नहीं देखात है, वोटवा कैसे मांगत है परेते से? अरे भाईवा, वहीं सब अगवा देखाई है, जानत हुआ कि अब तो चालू करे ही लाउड स्पीकर, वहीं देखा मार मनई मनई फाट परी है, जानत हुआ कि ओट ओट जानत हुआ तो भाईवा घरे घरे जाए के मांगे के परत है। ऐसे ओट नहीं मिल जाते गाँव गाँव घूमे से। और देखा बा, वा दुलहिन बलहिन जात यहाँ प्रचार करा, ऐसे तो ओटवा मिले, जानत हुआ कि ऐसे एक जगह खड़ा रहबे, जानत हुआ ओट मिले। कहत ही दुलहिनिया, इहे निसनवा आपन आय जूता, यही पे मोहर जाके लगा दू, ठीक है? और जाके अपने अम्मा बाबू से बता दू कि आवर हैं। ठीक है बाबा, बता देब। अब परेशान जिन हो, जीत जाब तो घरे घरे विकास होए। हमरे घरे में तो पहले से ठीक विकास है बाबा। अब की हमरे वजह से विकास होए। का कहा बाबा? अब हमार मतलब जीत जाब तो गाँव घरे के विकास होए। अरे मुरारी भइया जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। मुरारी भइया जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। चला भाई, बढ़े चला बे, पूरा गाँव घूमे कहा जानत हुआ, नहीं तो यहीं संझा कइ देबे। हाँ भाई, चला। भाई, चला, चला की। अरे शेर नहीं ये चीता है, इनका निशान जूता है। अरे शेर नहीं ये चीता है, इनका निशान जूता है। अरे भइया, अरे केहू बा घरा मा? का हो भइया हरो? अरे काका, देखत हा तोहरे दुआरे एतना उम्दा प्रत्याशी आए खड़ा हा, जानत हुआ तो घरे से बाहर निकरते नहीं तो सब जानत हुआ तो। काका, पाए लागी। आनंद रहा बेटवा। अब की चुनौना में खड़ा ही काका, ध्यान देहा, ये जूता निशान आ, ये जूते वाले पे मोहर लगाया। ध्यान का दी बेटवा, देखत हा सबके घरे घरे लैट्रिन बाथरूम बनी है, हमरे घरे में एक्को लैट्रिन नहीं बनी है। सुबेरे संझा झाड़े कुल ला जाए में इतनी परेशानी होत बेटवा, जेकरे खेते मेड़े बैठा, उहो ससुर गरियावे ले ले लाठी दौड़े, हगब पहाड़ है बेटवा, और का बताई तूसे हम। चिंता जिन करा तू, तू चिंता जिन करा, अब की जिता दिए हमका, जीत जाब तो हम दू दू लैट्रिन बनवाब तोहरे की, एक ठी काकी के बरे और एक ठी तोहरे बरे, ताकि हगा खूब दिन में बैठ के वही में। ठीक है बेटवा, फिर ओटवा देबे, फिर भुलाया जिन। काका, निसनवा तो याद है ना, जानत हुआ तो? हाँ हो, याद तो हइये है। चुनाव निशान जूता, जानत हुआ तो? हाँ हो, याद है की। अरे शेर नहीं ये चीता है, अपना निशान जूता है। मुरारी भइया जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। मुरारी भइया जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। अरे चला सखी ओट दइ आवा, मोहर जूता पे लगावा। हाँ भइया, जूता, जूता, जूता। मुरारी भइया के चुनाव निशान जूता, जूता वाले बटन पे मुहर लगाए के मुरारी भइया का भारी मोहब्बत से विजयी बनावा। हेलो, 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 मुरारी भइया जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। काकी, माई, बहिनी हरे, आइ गा हा जूता। जूता वाला निशान पे बटन दबाए के मुरारी भइया का विजयी बनावा। अरे न खाता है, न पीता है, अब की निशान जूता है। अरे शेर नहीं ये चीता है, अब की निशान जूता है। अरे मुरारी भैवा, वाह देखा, न्यूज वाली आवत यह एंकर, लागत है तोहार इंटरव्यू होए का, अब तो तू टीवी पे अउबे जानत हुआ तो, और यूट्यूब पे अउबे, सब तोका दूर दूर से आदमी देखिहैं जानत हुआ पूरे देश में। अरे सही कहत हा का नेउजा? और का जानत हवा, देखा वा आवत है। खूब बढ़ाए चढ़ाए के बोला जानत हुआ तो न्यूज वाले के सामने मुरारी भैया। ए पहलवान बाबा, इज्जत पानी अब सब तोहरे हाथे बा, इंटरव्यू हो जाता है, पूरा देश हमका देखे। नमस्कार, मैं हूं पूजा पाठक और आप देख रहे हैं अमेठी फनी जंक्शन चैनल। हमारे साथ आज मौजूद हैं अमेठी क्षेत्र के उम्मीदवार मिस्टर मुरारी जी। नेताजी, आपका हमारे अमेठी फनी जंक्शन चैनल में बहुत बहुत स्वागत है। जनता से आप क्या कहना चाहेंगे? सबसे पहिले तो हम जनता जनार्दन के हरदी लगा के स्वागत करत ही और जनता से यह अपील यह है कि 10 और 5 साल से तो सब नेता विकास करते हैं, अबकी हमहू के विकास करे के मौका मिले के चाही कि। जैसा कि आप लोग देख ही रहे हैं, इनका चुनाव निशान जूता है, तो सर, ये बताइए हमें कि आप राजनीति के क्षेत्र में कब आए? अरे, हम खानदानी नेता ही की। जी अच्छा। और का जानती है तू, हमरे पुरखाना से चली आवती है नेतागिरी। सबसे पहिले हमरे राजा चुनाव लड़े, हारि गए। फिर हमरे बाबा खेती बाड़ी बेच के चुनाव लड़े, उनहू हारि गए। जब कुछ ना बचा तो हमरे बाबू घर दुआर बेच के चुनाव लड़ गए। फिर क्या हुआ? फिर का, बाबू हमरे घर दुआर तो बेच के चुनाव लड़ गए और जब हार गए तो दाँत चियार के मर गए। ओह my God, तो आपके पास कुछ भी नहीं बचा। हाँ, हम जानते ही हमरे लगे कुछ नहीं बचा, तो हम मेहरारू के गहना गुरिया जितना रहन सब बेच के चुनाव लड़त ही की। खानदानी है, कौनो मजाक समझे है हमका? अच्छा ठीक है, आप अगर जीत जाते हैं चुनाव तो क्या विकास करेंगे? विकास तो बहुत करे का है। सबसे पहिले तो करिया करिया बोलेरो खड़ी करब दुआरे पे, ओकरे बाद गाँव में चार पाँच तल्ला घर बनवाउब। अब 20-25 बीघा खेतो देखे ही, पैसा कौड़ी बचे तो चार पाँच ठी बसो ले लिए। अरे मुरारी भवा, ई कौन बात करता है जानत हुआ तो? वो तोहरे विकास के बारे में नहीं, गाँव देश क्षेत्र के विकास के बारे में बात करती हैं जानत हुआ तो। अरे एतरा बात करबे तो वोट तो एक्को न मिले, जूता से मारा जाबे अलग से जानत हुआ तो। हमारे कहे के मतलब कि गरीबन के तीन तीन चार चार तल्ला घर, और 20-20, 25-25 बीघा खेत, और हर गांव में चार चार पाँच पाँच ठी बस, ताकि स्कूल जाए में बच्चन का दिक्कत न हुए। ई कहे के मतलब है हमारे। अब सही जात ही नौजा? अरे सही जात है मुरारी भवा जानत हुआ तो। अरे मुरारी भैया जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। अच्छा ठीक, तो गरीब जनता के लिए आप क्या करेंगे? गांव में घरे घरे विकास होए, हर घरे में लैट्रिन बाथरूम बनवाउब। लेकिन लैट्रिन तो मोदी जी पहले से ही बनवा चुके हैं। मोदी जी एक्के लैट्रिन तो बनवाए हैं, हम दू दू लैट्रिन बनवाउब। दो दो क्यों? और का जानती है, अब दू ठी रहे, मान ले केहू के पेटे खराब होइ गया, अब एक जने अंदर बैठा है, बाहर परेशानी होती है, तो अपन वहाँ चला जाए, एक जने बैठा है अंदर। और का जानती है तू? ओ, बहुत दूर तक सोचते हैं आप। और का जानती है, ऐसे हम नेता थोड़ी बन गया ही। अगर आप जीत जाते हैं तो अपने देश के नौजवान भाइयों के लिए क्या करेंगे? सबसे पहले अपने देश के नौजवानों के लिए बाल विकास योजना के तहत तेल बंटवाउब। नौजवानों के लिए बाल विकास, तेल? What you mean? क्या मतलब है आपका? अपने देश के नौजवान सबसे ज्यादा काहे से परेशान हैं? अपने बारे से। यही बरे शुद्ध बैल कोल्हू सरसों के तेल घरे घरे बंटवाउब। तेल लगावें और बाल विकास करें। ओके, तो बुजुर्गों के लिए क्या प्लान है आपके पास? बुजुर्गों के लिए प्लान नहीं ना, उनके लिए सीधे प्लेने बनवा देब हम। प्लेन मतलब हवाई जहाज? और का जानती है, गांव गांव में एक एक हवाई जहाज। आजकल के बेटवे बाप महतारी कहत, "ले चल हमका बिटिया दमाद के घुमा लाओ," तो आनाकानी के निकर जात हैं। अब तरह प्लेन रहे, जहाँ मर्जी कहत हैं, उड़ा रहे बूढ़ा बूढ़ा। इतना बुढ़ापा ठेल है, सबके 90 साल के बाद पेंशन चालू करवा देब। क्या आपकी सरकार शराब बिक्री पे प्रतिबंध लगाएगी? क्वार्टर तो हम सबसे पहिले बंद करवाउब। इसका मतलब आप जीत गए तो शराब का ठेका बंद करवा देंगे? अरे नहीं, हम क्वार्टर बंद करवावे के बात करत ही, ठेका थोड़ी बंद करवावे के बात करत ही। क्वार्टर बंद करवा के सीधा ड्रम चालू करवा देब, ताकि इतना पिए वाले यहाँ बाल्टी लेके आवे, बोरा लेके जाए। बस अब अंत में ये जनता से कहा कि आँख मूंद के हमका वोट दे जा। हाँ, आँख खोल के तो आपको कोई वोट देगा नहीं। का कहती है? अरे कुछ नहीं नेताजी, कुछ नहीं। हाँ तो भैया हरो, आँख मूंद के वोटिंग कर जा और भारी बहुमत से हमका विजयी बनावा, ताकि हम तोहरे सबके चूना लगा सकी। चूना? हमार कहा के मतलब जीत जा तो चूना वाला पान घरे घरे बंटवाउब। मैडम जी, एक बात यह तुसे कही। बोलिए नेताजी, क्या बात है? मैडम जी, कब्बे से हमरे झाड़े लागी है, अब इंटरव्यू होता है हमारे, हम कह नहीं पावत ही तुसे, और इंटरव्यू होइ गया हो तो हम जाई। ठीक है, ठीक है, आप जाइए, हो गया इंटरव्यू आपका। हाँ तो भैया हरे भुला जिन, जूता निशान आपन याद रखे। अब इमरजेंसी आ गया है, जाए के पड़े हमका। अब फिर मिलब, तब तक के लिए बहुत बहुत धन्यवाद। आप देख सकते हैं इस तरह के नेता हैं। अब आपको फैसला करना है, इनको वोट देना है कि नहीं देना है। कमेंट बॉक्स में हमें ज़रूर बताएं। और हमारे चैनल पे अगर आप नए हैं तो चैनल को सब्सक्राइब करें, हमें सपोर्ट करें। बहुत बहुत धन्यवाद।